का भइ रे, का भोंपा बजाए है तब से? बड़े सुरताल में रोवत है तैं, तोर सुरताल गड़बड़ात नाई है, लेकिन सारी ते बतइबे काव भा है, काहे रोवत है? हमार चवन्नी हेराई गए हैं। ससुर नहीं के, चवन्नी कत्ती रोवत है, हम कही कवन अइसन बात होई गा है। चवन्नी बड़ा चीज नाई है तो ला एक ठो दे दियो। चवन्नी कवन बड़ी बात बा, जब तै 10-10 रुपया मांगत है तोका 10-10 रुपया दीत है तो चवन्नी का करबे? यही कत्ती तो रोई थई, हमार चवन्निया मिलत नाई है। हम ओका धरबे रहन अपने लड़कन पैकन के देखाई कि हमन के जमाने में देखो ये चवन्नी चलत रहा। ससुर नहीं के, पेहटा भर के हैं नाई हो, लड़कन परिकन कत्ती ये चवन्नी धरी है कि देखाइब हमरे जमाने में चलत रहा। अब मारा सरऊ, वही लागे एक चहटा, बस तोहार रोवाई कुल निकल जाई। काहे मारबो? तोहरे लोग धरे हो 1000 वाली नोटिया कि लाओ हमरन के देखाई दियो। कहत तो सहिए बात बा भइया ई। हमरे बाबा दादा चानी के सिक्का नाई धे पाइन, और हमरेन के जमाना में हमरे नाई कुछ धे पाइन कि लड़कन परिकन के देखाई। हमरेन के जमाना में 10 पैसा, 20 पैसा, 5 पैसा कुछ चलत रहा, धई नाई मिला। अच्छा देख, चुपाई मार ले भइया, हमसे 10 रुपया लइ ले, जा बरफ अरफ खाइ ले, भूख ऊख लाग हो खाइ ले, और चुप रहो और रोओ वोओ ना, ठीक बा? ठीक है बड़के बप्पा, अब नाई रोई, ठीक बा? जाओ खेलो वालो और बैठ के भोंपा ना गढ़ाओ, ठीक बा? हम जाइत हई। का भइ रे कलुआ, ई काहे रोवत है तैं है बैठी के? हाँ, बताओ काहे रोवत है? चुपके मौसिया हमार यहीं चवन्नी हेराई गए। बस अरे, चवन्नी कत्ती रोवत है मुँह बाय बाय। तब लाओ दे दो चवन्नी। हाँ यार, चवन्नी तो नाई बाय। अच्छा हले 10 रुपया लइ ले और चुप होई जा। जा पकौड़ी कौड़ी कहूँ खाई लिहे, समोसा वमोसा खाई लिहे, जा। देखो भइया, 20 रुपये के जुगाड़ बैठे बैठे कइ लिहन। अरे जब हमरे चवन्नी रहबे नहीं करा तो का हेराई और का हेरब हम बैठ के। अब भइया पेट में कूदत है चूहा, और कहूँ पैसा तो खर्चा करब नाई, अब कहूँ फ्री के मिल जाए छौंकल भात हो तब खाई, और सलोनिया छौंकल भात के छौंक दी तो अपने खाई लेती। बड़की अम्मा नाई देखाए परत ही आज, कहूँ मिल जाती तो छौंकल भात होत मिलत खाए के। अरे, ई तो कलुआ रुआवत बा, जहाँ हम गोबरा पाथत रहन। चली पूछी देखी काहे रुआवत बा, का भय? कल्लू, या कल्लू, का है गे हमार बच्चा, या हमार लल्लू, का है गे? बड़की अम्मा, हमरे भूख लाग बा, हम छौंका भात खाए के, हमरे बहुत तेज भूख लाग बा। हाय रे हमार दादा, हाय रे। अच्छा उठो, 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 उठो। चलो हम तुम्हें छौंका भात देत हैं हमार लल्लू, जाओ। चलो, चलो, चलो उठो। तू छौंका भात कत्ती एतना रोवत हो यहाँ बैठ के घामे में, आय? और जब तू भुखान रहो, तब घरा ना आए पावत रहो, वहीं चल के तुम्हें छौंका भात दे दीत खाए के। अरे हमार लल्लू, चलो उठो, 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 चलो, चलो। अरे बड़की अम्मा, हमरे चले भर के ताकत नाई है कि हम तोहरे घरा तक चली आई। दम नाई लागत है तनिको देहिया में। अच्छा आओ, आओ तुहें कन्ना ले ली हम, चलो। चलो, चलो हम तुहें छौंका भात देत है दादा हमार। तू छौंका भात कत्ती है रुआवत हो बैठ के हमरेन के रहत आछा ते। मने वो छौंक के कुल भात खाए लिही बेटवा, कुछ नाई दिही खाए के। आवे तब उन्हें बताई था, आज के बाद उन्हें कुछ नाई देबे। हाँ। चलो भइया, पेट भर खाए के मिल के 20 रुपया हमार बची गए। अब चली थे देखी फुलगेना कहाँ ही। अरे बाप रे बाप, अरे फुलगेना, तू काहे रोवत हू? का होई गे तुहे दादा? अरे कल्लू, तुमसे का बताई, हमार आज मोबाइल के रिचार्जवा खत्म होई गए। आ हम आर.के. टच कार्टून देखे कत्ती रिचार्ज कराए रहेन, आ खत्म होई गए, एक नाते रोई था। तब एमे रोवे वाली कवन बात बा? कल्लू है ना रिचार्ज करावे कत्ती, है जो 20 रुपया ले ले जाओ रिचार्ज कइके दिया खाओ। लुसरी कार्टूनो देखा, उहो बहुत बढ़िया बढ़िया वीडियो बनत बा वहू पे। तू कल्लू के रहा त चिंता ना करो, मोबाइल रिचार्ज करावे क कौन बात बा? हम तोहरे कत्ती चोरी, बेईमानी, डकैती कुल कइ लिया भाई। देखो भैया बाबू लोग, यन्हे अब वैसे मांगित कहित कि हमार मोबाइल रिचार्ज कराइ दियो, तब यन्हे नाई निकलत। दुई दाई रोएन, अब देखो निकल गए इनके पैसा। आज बन गई ये बेवकूफ। ये सबके बहुत चूना लगावत है, बहुत चूना लगावत है सबके। आज यनही हम चूना लगाई। अब ये छेड़िहैं नाई हम्मे, जब देखिहैं तब भगबे करिहैं, कहिहैं 20 रुपया रिचार्ज के कराई। अब ये सामने नाई अइहैं। का बहरिया भैया बाबू लोग से बड़बड़ात हो तू? तू रिचार्ज कराओ, जाए के कार्टून वीडियो देखाओ। अरे कल्लू, हम कहत रहन बहुत दिन होइगा, एक ठो गाना नाई सुनायो, कौनो गाना सुनाई देते हो तब हम जाई। अरे सब होखे हुनर मेहरारू चाही सुनर, अरे सब होखे हुनर मेहरारू चाही सुनर। अरे भोला पूजी राउर गोड़ चाही चंदा चकोर, भोला पूजी राउर गोड़ चाही चंदा चकोर, नाही दहेज में मांगिले फॉर्च्यूनर। अरे सब होखे हुनर मेहरारू चाही सुनर। अच्छा ठीक बा कल्लू, अब हम चलित बाटी, बिहान फिर मिला जाई, ठीक बा? भैया बाबू लोग, हम दुनिया के चूना लगाईला, अउ ई हमही घूम घूम के चूना लगाए चली जाली। 20 ठो रुपयो लिहिस, गनवो सुनिस, हो एक ठो चुम्मा खाली देके चली गई। चलो ठीक बा, पतोह बनिहैं हमरे मम्मी के, त सारा कसर इनके हम निकाल लेबै।